तैयार हो चली जाए, आखिरी तैयार हो जाए। अरे चुलबुलवा का माई, आ 10 साल के गदेला, 5 साल के गदेला न है कि नाक सुरकत, आ कह देबे, "हमका ही चाही, हमका ही चाही।" अरे 10,000 रुपया लागे, अब मगावा, अब मगावा अपने अम्मा से, आ चली फिर। बतावत यहाँ सारा बजट एकदम गड़बड़ान है। अब बतावत यहाँ इनका कूलर चाही। अरे बाद में खरीद उठे, आ हमका ना कर मत। बतावत यहाँ, आ जहाँ तू सोवा हुआई, आ हमहू सोई। बतावत यहाँ। काहे बिना अम्मा से मंगाई, आ तू केथा बिना हा? आ और चीज बिना तू हा? आ काहे महुआ बिन ला, महुआ बेच के कूलर खरीदा जे। तो कहा नहीं, महुआ ना बिना, आ तू राजा बना रहा, अमीर बना रहा। अब हमका, हम ना कुछ जानित कुछ। आ चला हमका कूलर खरीदा, हम ना जानित। अरे हम एका थोड़ी कहत रहे कि अमीर ही, हम गरीब ही, लेकिन दुपहरिया में न मरब, ठीक है कि नाय? आ तोहरे कूलर के चक्कर में, ठीक है कि नाय? बतावत यहाँ हमका, बजट होइए तो खरीदब, ठीक है कि नाय? लैला बेना नहीं तो लगा ला फरहटा, उहे चला के सोआ। कूलर अबे न खरीद पाऊ, 10-12 हजार रुपया इकट्ठा करब तबे खरीदब, ठीक है कि नाय? ज्यादा हो ठंडी में खरीदा जाए सारे के, सस्ता में रहे। बतावत यहाँ, भाई के दिमाग से चला करा। ठंडी के कूलर चलावत है, बतावत है, नहीं हम कुछ ना जानी, हमका चला बहन खरीदा, आ नहीं तो हम बैग पैक कर ले, आ चली जाब अपने अम्मा घरे। हम के लिए कूलर है, ठीक है ना? बतावत है, इतना गरमत की ना, रात में इतना मच्छर काटत हैं, मूड़े के लगे भनन, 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 भनन करत हैं, लेकिन समझ में ना आवत है इनके, नहीं तो चला हमका खरीदा, नहीं तो हम जाई, जाई हम अपने घरे चली जाई। करे राम नारायण के माई, अगर चली जाबे तो हमका रोटिया पनिया के दे। अरे मर जा तोरे कूलर के चक्कर में। अरे छोड़ दे ई जिद। अरे बाद में खरीद दे, बाद में बेसाई दे। अरे कूलर बिना हमका, आ छोड़ के जात के है नैहरे। अरे राम हो, ये एकरे दिमाग में भूसा भर गया है का? अरे कौनो पढ़ा देहन का ये का? आ कौनो से मिली रहे काल? लगत है, आ कौनो सहेली से मिली रही पक्का। आ तबई कूलर, कूलर लेखे है। परसों से गए रही ना, आ परसों सहेली खिया, आ तबई एकदम कूलर, कूलर करे है। आ एका जिद छोड़ दे, तोहका बाद में अब बेसाई उठे। अरे हमका केहू ना सिखाए पढ़ाए है। अरे हमरे गर्मी लागत है, मच्छर काटत हैं, तोहका कुछ पता है कि नहीं? अपना तो घोड़ा बेच के सोई जाबा, चाहे जितना मच्छर काटे, आ उठा ले जाए, कौनो फर्क ना पड़े। आ सोई जाबा, सवेरे उठ जा, बतावत है, इतना गरमत है, इतना मच्छर काटत हैं, आ पूछा जी, एक ठे कूलर ना खरीद पावत है, आ तू खरीदत है कि हम जाई? देख ले भैया, तई गौर से देखिया इनका, इनका तई के मुँह देख लिया। ए अहिन राजकुमारी, महारानी के बिटिया अहिन, इनके गर्मी लागत क्या है, तई के बर्दाश्त ना कर पावत में है। पैसा ना है, राजकुमारी के बिटिया अहिन देख लिया। अब बतावत में है, बात करत में है, इनका कूलर चाही, कूलर, कूलर में सोई है ये, बतावत में है। ठीक है, हम जात ही फिर अपने अम्मा की दिए, आ तू रहा, ठीक है ना, हम जात ही। अरे रुक रे रुक, अरे चुलबुलवा का माई रुक जा, अरे राम नारायण का माई रुक जा। आ जात ही, जात ही उधार बाड़ी लेके आवे, आ लेके आवत ही तो जात ही खरीदे, आ तोहरे बिना कूलर। अरे रुकी रहा। हे सही सही जात हा, आ ठीक है, आ जा बड़ा वाला लेके आ, बड़कवा ले हा, आ ठीक है नहीं, हम चलते ही आरती उरती की व्यवस्था करब, आ जल्दी से लेके आवा। आ देखा, देखा केतना खुशी होइ गए। हम चली भाई केहू से उधार बाड़ी मांगी, आ ये का ला के दइ दी कूलर भाई, नहीं तो ई छोड़ छाड़ के चली जाए, अब भूखे मर जाए भाई। आ जाई सारे केहू से उधार बाड़ी लेके आई यार भैया, आ लिया ये सुखवा का, आ मिले तो हुआँ ही ठेलिया मंगा के, आ सारे का लाद लाऊ की। अरे सुखवा, सुखवा कस के पकड़ के बैठे सारे, आ गिरिस तो तहाय हम जौन बेलेस मूड़ा है सारे फोड़ी डाउब। आ कस के पकड़ के बैठे, आ गिरे के ना चाही। अरे राम हो, अरे राम हो, आ ये इतनी मेहनत से उधार बाड़ी लेके आए ही। हे भाई, हे भगवान, हमका मारी देवता, आ कि तो चुलबुलवा का माई के मारी देवता भाई। हे भगवान, अरे छुट्टी मिले भाई, आ कहाँ, कहाँ, काहे? अरे भाई पूछा जिन, जौन निर्गत है हमार, अरे कहाँ जाई? आ देखा तो, आ छोड़ के जात रही, आ के देत हमका खाना पानी? अरे बनवारी भैया, चिंता जिन करा यार, चिंता जिन करा। अरे हम ही तो, कौनो चिंता थोड़ी है। अरे कस के एकदम पकड़े ही यार की, आ चिंता जिन करा, आ तू ठेलिया चलाए रहा बस। अरे भाई, का ठेलिया चलाई हम? अरे राम हो, आ उधार ली नहीं, आ कहाँ से भरब, आ कैसे भरब? आ ये का चुलबुला का माई के ना पता है, आ वो का कूलर चाही, आ कूलर चाही भाई। अरे राम हो, आ यही बिना कहा तही भैया, आ जल्दी जल्दी, आ जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब करा भाई। आ हमारे, आ ई जौन, आ सर के उधार मांगे के आदत क्या है यार, छूट गया भाई। आ जल्दी जल्दी कमेंट करे रहा। अरे और जो दूसर का चैनलवा है अपन कॉमेडी काका हिंदी, आ जल्दी से जल्दी उनको सब्सक्राइब करा। आ जना आ चुलबुला का माई के देखा दी आ कि बनवारी पांड़े केहू वहाँ आ उधार बारी ना मांगते। आ सब देखा यार, आ भैया आ जल्दी सब्सक्राइब करा यार, आ जल्दी से आ शेयर करा सबके लगे, आ तब तो मजा आए यार भैया। अरे भैया जल्दी चला हो, नाहीं तो भौजी छोड़ के चली जइहैं। आ चला जल्दी, आ नाहीं तो चली जइहैं तो आ के पोए तोका रोटिया। आ जल्दी चला, जल्दी चला। आ हौ के दबाए के पैडल मारे रहा, आ झमझमाए के एकदम। आ तबै पहुँचब्या, नाहीं तो पहुँच न पउब्या भैया। अरे भैया जल्दी जल्दी चलाए रहा हो, नाहीं तो भौजी छोड़ के चली जइहैं आ नैहरे अपने। आ जल्दी जल्दी चलावा भैया, आ नाहीं तो पक्का है छोड़ के चली जइहैं, आ तो रहबे अकेले। आ जल्दी चलावा, नाहीं तो भौजी बहुत गुस्सान हइन, हम देखे रहे भैया। हाँ, जल्दी चले रहा। आ कि ना भैया रे, आ छोड़ के चली जइहैं तो भैया अकेल, अब बनवारी पांड़े अकेल, आ सब काव कहिहैं। अरे हमरे लुअठवा बजाई चुलबुला का माई, आ दिमाग खराब होता है। आ घरे पहुँचे के बाद अबहिन आ घसा घस, घसा घस, घसा घस, आ पीट के बहाइ दे, आ जौन होए देखा जाए। हाँ सारे का एकदम आ नाकी चना चबवा दी है। आ ये कर लेता हुआ, वो कर लेता हुआ, नहीं तो चली जा छोड़ के, आ चली जा तू नहीं, दिमाग खराब करे यहाँ। बतावत यहाँ बनवारी समझे है एकदम, आ बाबा जी का ठुल्लू, आ जौन कहिहैं उ बनवारी करिहैं, आ नहीं, आ या भैया यार जल्दी आ कमेंट करके बतावा यार उनका, आ समझावा उनका, नहीं तो आ दिमाग खराब होता है। अब मारे लागब, हम भगिया अपने अम्मा खिया, बता देत ही, अब मार के छोड़ जाऊ। आ सारे के गए बनिया खिया से आ 10,000 रुपया उधार ले, आ बताई कि चुलबुला का माई बीमार है, आ वही के आ दवाई लागे, आ ओका का पता कि आ कूलर खरीदे हैं, आ देखिए तो उहो सार पैसा मांगे लगे। आ यार का करी, आ इसी बिना कहत ही भैया, आ जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब करा, अपन एकवा चैनल कॉमेडी काका हिंदी, आ जल्दी सब्सक्राइब करा, आ इहो सब्सक्राइब करा, शेयर करा दबाए के, आ फेसबुक पे अपन सबके फेसबुक आईडी है निक टू हेल्प कॉमेडी, आ सर्च कर सकत है, आ जल्दी सर्च करा, शेयर करा दबाए के, एकदम चारों तरफ फैलावा की, आ तबे तो भैया मजा आए यार, आ तबे तो उधार बारी सबका आ दे पाऊ यार, आ जेबी में एक फूटी कौड़ी ना है।